अमावस्या के रात आवा बाबा गुरु गोरखनाथ अमरीशपुरी, हमका बतावा कहाँ बाटे नागमणि इच्छाधारी नागिन नाग, हमका नागमणि से मिलावा। अरे, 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 बाबा, बाबा। हाँ, बस, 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 ई टाइम का छोड़ द्या। बालक! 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 बाबा, बाबा। का करता हुआँ? उ नादनी के देखत रहे। जल्दी आवा, आज अमावस्या के रात में हुआँ। अरे, उ के है यार? केहू न बाटे उ। जल्दी आवा, हियाँ आवा, हियाँ आवा, जल्दी आवा। बाबू, जा तो बाद में मिलब हम, जा। जा। का बाबा, काहे बुलाया? बालक, तै एक दिया तो सिर्फ काम आ। का रे, हुआँ का करत रहे तै? झारत रहे रोमांस वाला। हुआँ झारा जात है, चपक के चुम्मा चाटी करता है? ना, ये ना करत रहे। हियाँ बैठा। जानता है, अमावस्या के आज रात है, आज नागिन नाग मिलिहैं, एवा हुआँ टहरत नहीं पड़ोस वाले जंगल में। बाबा भाई हमका लिया गए रहे, हम कहे, "बाबा छोड़ दे, काहे रुका रहा, अबे बालक का लइ लिया।" ठीक है? ओम कीम काम चामुंडाय। ओम कीम काम सुम। ओह नो! मंतरवा काम कहीं ना करता है। जय बाबा गुरु गोरखनाथ। अरे बाबा! चला हुआँ जंगल में चल, जल्दी चला हुआँ। नागिन टहरत नहीं है। चला, चला, अपने चला। भेष बदल के। चला जल्दी, जल्दी चला, जल्दी चला। कहाँ गए नागराज, दिखात नहीं है। आज हमारे इनके मिलन के दिन है। कहाँ गई नागरानी, दिखात ना है, आज अमावस के दिन आटे। चली देखी कहूँ उधरे होइहैं। वाह बाटी माँ नागरानी, ए नागरानी, कहाँ जात या तू? कहीं नहीं। तोके इतना लखा लखा हम उबिया ये। देखत, आज जानत या अमावस के रात या। पता है। हमहू नागमणि उगलबे, वही नागमणि रखे जाए। तब तक हमार तो आज ढीला हो जाए ना। अरे तेरी माँ का। ये का करतिया नागरानी? कैसे तोड़ देतिया? जाता है, छूट गया था, हाथों फिसलता है। चला ठीक है, आवा चली जाए, हम तू सैर करे, हाँ, घूमे चले चली। आज जानता यार बालक। हाँ बाबा। हमरे बाबा तो ये रस्ता बताए। अरे बाबा। का बरे? पेंटा। आज सब्जी। पेंटा खाबू तू? आज सब्जी बनो जुगाड़ होइए। ये देखा था नागमणि हेरे चलता ही। बाबा तो हमरे रस्तवा तो ये बताए रहे। अरे बालक, का बाबा? ये जंगलवा रहन है ना? हम तो तुम्हारा रोमांस कर दूंगा, दिखाऊंगा यहाँ पे तू। अरे हमरे बाबा कहत रहेन कि हम बाबा से अपने कहे, "बाबा छोड़ दे, बाबा छोड़ दे," कहेन, "नहीं, हमने चेला लिया है का बा, उसी अकेल ना होए, उ दुइ मिला है।" चला, चला, चला। बालक आराम, आराम आया। हाँ बाबा, आवत ही आराम, आराम। जानता है? हाँ बाबा। ई ठाई कहे, "बाबा हमका छोड़ दे," बाबा ना छोड़े। काहे का? कहे, "तैं सतर्क रहा, नाग नागिन दोनों है इकट्ठा।" तो उसी ज्यादा हम सतर्क हाँ, हाँ, सतर्क रहा। भाग भी नहीं। हाँ। जल्दी बचाओ, स्टार्ट कर दे, हाँ। ए, उठ रे। का बंद कर दे बाबा? उठ। का बंद कर दिया? अरे बाबा। ये देखा था नाग नागिन दोनों डरत यहाँ मार ले, डस लेंगे ना तो चला जाबे टांग भाई। सही में? चल, बताओ बीन साले। बीन है सर। चल। अब हम डसबो करे। चला। अरे बाबा! पीछा धर के नंगे हम पकड़ लिए। हमका तनख्वाह देबे ना बाबा की। तो यार, नहीं तो बच्चा यार, सही से अंडा दे ना। देखा बच्चा ना बाटे, नाग ओग निकला, देखा फन ओन। ना कि तो पनकिरवा यार साला। हाँ यार का। लाओ, झोली में रख ली। अरे, काट ले साले, निपरी जाबे। चला, दूसर हेरा। चला। अरे यार बाबा, का यार, का यार, चला। तू तो यार मारे यार, मार गड़िया फाड़ डाले यार। मार, मार रे। हाँ, मारा गड़िया धुकुर धुकुर करे लागे यार बाबा यार। बचावा यार जल्दी यार, नाग नागिन मिल जाएंगे, हाँ। बचाओ जल्दी। तू तो यार मारबे आज, नागो मरी लागत है। चला, बचावा। गाड़िया लगे का बजावत यहाँ तू? जा जल्दी यार, दिखत आवा नाग मारी इधर आरिन बगल यहाँ। जा सोच लेता हूँ। लोअर सही जन बिछाए ना रे, चला। नागरानी। बोला। कहत है, आज अमावस के दिन है, बहुत अच्छा दिन है अपन सबके आटे। आज अपना सब कुछ चला दुनिया में बढ़िया एकदम मेला वेला में टहरा जाए, मेला वेला देखा जाए बढ़िया से आराम से। आओ बाबा। शांत रहो, एकदम, एकदम शांत। एकदम शांत है हम। वो देखो नागिन नाग हटे ना। हाँ यार ये बाबा। साले। दोनों बात करता है। बात का करता है, बहुत की नहीं जाता हूँ। ये शांत रहो, शांत रहो, शांत रहो। एकदम शांत। आओ। अरे साहब, मेला जाके बात करत हो सर। एकदम अच्छा दिन आटे, आज कौनो दिक्कत ना है अपना सबका। नागराज चला झूला झूले हुए। हाँ, बढ़िया झूला झूला जाए तो चला चाउमीन आज खिया दी वहाँ वाली। ये चाउमीन। कहो ये। ए यार। हाँ। नगिनिया का कहत ये चाउमीनी वाला। केचुआ उचुआ नहीं। अभी भियान मेला में खाए रही ना चाउमीन। मन घिनवा देती आई। वहीं कौन पत्तलो फेंकर उन्हें चाटे रहेगा बाबा? काम करा यार, हो जाता है यार, पैसे ना रहन तो चार दिन नहीं, नहीं दिन। वो तो है ही है, चाटबे करबे तो इसमें। ले जो कचुआ कान लटकत रहा है ना, अच्छा नहीं हाँ, वो तो चाट खा ले। वह पृथ्वी वाला चला तोका दिखा, दिखा। ओहो, चाट खियउबे तू, चला। अरे झूला वूला झुलाए दी मेला वाला में। आओ चले अपना सबको घूमे फिर चली जाए। बहुत साल के बाद चलते हैं ना। हाँ, कितना साल, 20 साल बाद अपना सबको मिला जाता है। हाँ। आओ चली जाए। हाँ, चला, आगे, आगे लिया, चला। बालक, तू एक कोने जा, मैं एक कोने चलते हैं, इनका बीच में घेरा। चला। ठीक है। शांत से, शांत, एकदम, एकदम शांत। चल रही। वो किया, हमें किया थे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। बीन लेके बजावत तो कहती जा। ये बतावा ना, तू क्या बात करता काहे का? हमें कहती है। ये फंस गया सीएम। बाबा, बाबा, बाबा। का भा? इच्छाधारी नागिन ना बा। अबे इच्छाधारी नागिन हम हुआँ देख के आवत। मेरे बालक, बतिया है। हाँ बाबा। तू संभारा। हाँ, संभाल। जात ही अच्छी, वो पकड़ लेते हैं, हाँ? ठीक है। चलो बालक। जल्दी निकल। हाँ, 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 जल्दी, भाग, भाग, भाग। या बाबा। ये या? बालक। अरे भाई, ये तो इच्छाधारी भैंस गया यार। हम सोचे रहे बाबा, ये तो इच्छाधारी नागिन होए, भाग ला भाई। हमार बालक हुआँ परेशान होत होए यार। अरे, अरे हमार बालक, अरे हमरे बालक का का हुई है? नाग, नागिन, हमको मत छोड़ा।